चंदनिया छुप जाना रे, क्षण भर को लुक जाना रे। हे भोलेनाथ, हे मुम्बा देवी, हमरे पतोहू क चार बिटिया देहे हा भोलेनाथ बपई। एतकी हमरे पतोहू के बेटवा दिहा भोलेनाथ बपई, दोहाई भोलेनाथ, भोलेनाथ, दया द। हे चाची, हे। का बेटवा? तोहरे बाऊ के लड़किया भय है। बेटवा भय? नाही चाची, नाही, बेटवा ना। लड़की भय है। अरे बप्पा रे, लड़की भय है। आज हम जदि न्यूज चलत हई पूछा माई से, माई लड़की पैदा कइके बैठी हईन। बाहर जमाना, माई बिटिया लेके सोई हईन। या देखा, बड़े अलग के बिटिया भई बे। भगवान मुँहे करिखा लगाए देहन, लेके सउर समारत हईन। ओ, उठा, चला हा किचन में बर्तन माजा। अम्मा, ओमे हमार कौन गलती है? ई तो भगवान के देन है ना, भगवान बिटिया बेटवा बनावत ही ना, हम अपने पेट में थोड़ी ना बिटिया बेटवा बनाए ले है। ओमे हमार कौन गलती, भगवान बिटिया दे दिहन तो। चल सउर छोड़ के, सउरी में जिन बैठ, चल किचने में बर्तन माज, खाना बनाओ। अब सउर लेके बैठी यही बड़ा निक करतब कई के। ए अम्मा, शरीरिये में एको बूंद दम ना आने का दिन तक कम से कम सउरिया ही में रहाई दा। नाही, बैठे लायक करतब ना तोहार। करतब लेके बिटिया बैठी है, उ हमें बड़ा निक थोड़ा लागत, मुँह करिखा लगाई के। लड़किया छोड़ी ही। चल उठ। अरे मम्मी, सहुरे के लड़किया कैसे हम एक अकेले छोड़ देबई? डेराई सकाई जाए तो का होए? अरे मर जाए और का होए? नाही मम्मी, ऐसे जिन कहा, कैसे मर जाए? कितना हम एका मेहनत से जो है 9 महीना पेटे में लेके रहे, दुख दर्द हम जानत हई ना। अरे बिटिया त का भवत हूँ। चला हम काम करब ना। वाह, देखू, अरे राम रे। चला। चल लइके। निकरे कि नाहीं रे बर्तनवा लइके। बिटिया लइके जोगवत है ना, देखा माई के। वाह, कोरम ले ले बर्तन माजे जात है। ना इनकर बिटिया डेराइ जाए, मर जाए रे बाप रे, बाप रे। वाह, वाह, बिटिया भुईं ना छूटे, खटिया पे ना रहे, लेहे लेहे माजे जात हैं। देखू, इतने अलप के बिटिया भगवान देहे हैं। का भगवान, हमें कौन कौन दिन देखावत हा प्रभु, काही दिन के लिए छोड़े रहा। हम मानी थी कि बिटिया बेटवा में कौनो फर्क नाहीं होत, लेकिन ई सास ससुर तो नाहीं मनते, नी जमाना तो नाहीं मानत। सब जब तक औलाद नाहीं देहे, तब तक कहत हिन कि बाझिन यहाँ करे मुँहे करिखा लग गा। हे भगवान, अइसन दिन काहे देखाया प्रभु? एक बिटवा दइ दिया होता तो कुछ बिगड़ जात। हमरे बिटिया के केतना अपमान होता। हमरे नजर में बिटिया बेटवा सब एक आए, लेकिन सास ससुर के के समझावे? पहिले दिन सौरियाही के निकाल दिन काम धाम करे बिन, देही में दम एक बूंद नाय बाटे। मन करता कैसे लेटिन रही, कुछो ना करी। का हो? हे? हाँ। एक गोदी में लेहे लेहे नहीं तू बर्तन माजत हऊ, सारी रात ना आवे काऊ। वह गाय खड़ी जाओ के पानी ना आवता। इन्हें भुइयां सोवाई दे तू। नाही। नान की लड़कियां आइन, ओका भुईं सोवाई देब हम। जात हई। देखत हई, नजर लग जाए, भुईं सोवाई देबू त। इतने नहीं हो रहे, खाइन काहे के भुईं सोवाई देबू। अरे भगवान हो। अरे भगवान हो, जाके पानी नहीं आवा, छोड़ा। हम जात हई काम करे बिटिया, रोऊ वोऊ जिन, तो कहिया के गोदी उठावे वाला नाय बा हमरे सिवा। जब तक हम नाय आउब, तब तक रोऊ वोऊ जिन, आराम से ऐसे सोवत रहू ना, अपने में खेलत रहू। तोहार इतनी अच्छी किस्मत ना, ना तोहके गोदी उठा ले तो रोवे लगबू तो। मनई कहा दिन 12 दिन तक सौरियाही में रहत है कि कपड़ा तक नाय छुआ जात। हाँ, हमका ससुरी एको दिन नाय भवा, हमार सास निकाल के सारा काम करवावत यहाँ। बर्तन, चूल्हा, खाना, गोरू, बछरू सब। आए रच के दया दृष्टि करतू, कम से कम हमहू इंसान है, कोनो जानवर न होई कि तुरंते भवा छोड़ के चली जाई चरई। शरीर में भले चेत नाई बा, लेकिन करे के तो पड़बे करे। भाई, बिटिया जौन जन्म देहे है। गाय पियासी ना, लेकिन जबरदस्ती पानी देखवावत यहाँ। इनसे ना देखा कइ जाता है कि हम बैठी रही। नान की बिटिया बताओ, हम अपनों को छोड़ के आई हैं, गोरू बछरू करत है। गाय पियासी ना है, लेकिन बुढ़िया पर संताप के मारा। चंदनिया छुप जाना रे, क्षण भर को लुक जाना रे, निदिया आँखों में आए, बिटिया मेरी सो जाए। देखा माई के, माई या बिटिया दुलारत खेलावत हईन, गावत हईन। का भा अम्मा? अरे घास ओस कटबू? घास ओस खाए गइया कि वैसे ही रहे? अरे अम्मा, जानत ही कमो थमइन के करे का, हम तो कमो करबे करे। बिटिया हमार रोत रही, तो चलिए आपका चुप कर, हमके लोरी सुनाइ देब, तो माँ बिटिया सोइ जाए आराम से। लोरी सुनावत हईन, बिटिया केतना बड़ा दुलार। बाहर अब अपमान ना इनकर बा, मान बा, बहुत मान बा, बड़े अलग हईन। घास न कटबू त का गइया खाए, कहाँ से दूध दे? ऐसे भूखन मरिहीं, भले रही। जौन कहा है अम्मा, हमका कह दे, आपके आगे हाथ जोड़ दे, हमरे नान के पुतरिया कुछ जिन कहा, तोहार का बिगाड़े है? जब हमका कोनो तकलीफ नाहीं न बिटिया से, तो तोहका काहे तकलीफ बाटे? बिटिया छोड़ा, अब चल के घास काटा। का ओकर सुख मिलत है, कौन सेवा पानी मिलत है? कुछ तो नाहीं, बेचारी के सीधा गोदी के सुख नाहीं मिलत है कि गोदी में खेलाए ले। पेटवा भरा रहे ना, तो गोदी खेलाए में नीक लागे। कहूँ हमार सुंदरी रोवत ना होई, हम छोड़ के चली आई घास काटे, रोवत होई तो उनका के सम्हारे बिटिया के हमरे। ओकर बापो के रचको दया मया ना, ना, जब से बिटिया पैदा भई तब से ओकर मुँहो तक देखे ना आन कि हाँ, चली देख ले का हाल बा, कैसे बा, का कैसे, कुछ खबरों तक ले ना आन। कितना तेज घाम बाटे, सूर्य भगवान एकदम मूड़े पे छापे यहाँ। हे भगवान, अब ई सब कुल बर्दाश्त ना बे प्रभु। हमार तो इहे इच्छा कहत है कि हमहू के हमरे बिटियो के दुनो जने के उठाए लेते। बस प्रभु, और तो चारों बिटियन छोड़ दे नैहरे, जना नैहरे वाले देखत आए, नाहीं तो एकदम से और गत कइ देते। सास ससुर के बस चले तो बिटिया के हमरे मारी डाले जान से। दूध के तो बहुत दूर की बात है। घास ओस कटाता, पेटे में अन्न के एक दाना नाहीं गवा बाटे। इतना बेरहमी परिवार के का भला मिले। एको बूंद शरीर में चेत नाहीं, काटे के मने ना कहता है घास। अब बिना घास काटे जाब तो सास झोंटा उचार के मारे लाते मुँह। खेत में घास है ना, काऊ काटी हम। जबरन भेज देब पर संताप के मारा। अब हम घास ओस ना काटब, हमसे घास ओस कटात नाहीं, शरीर में एको बूंद दमई नाहीं, कहाँ से घास काटी? जात ही घरे, जोन कहीं सुन लेब, मर ही मार खाब और का होए। अरे बाप रे, चक्कर बहुत तेज आवत है। सब धुंधला धुंधला देखाता, कुछ अच्छा से देखाते ही ना आवे क्लियर। कहाँ जात ही हम? गुड़िया, बिटिया, कैसे हम गिर गए? अरे, हमार बिटिया घरे अकेले ही होए। आवत है माँ गुड़िया। हमार रानी बड़ी हो जाए, इनका पढ़ाई लिखाई के अच्छा नौकरी देवाए देब। वाह रे रानी, इतने अलप के बिटिया भई, जब देखा तब बिटिया लेके बैठी रहत हो। खाना वाना बनवे के बेला भई बा, अब मनसेधू आवत हन, सब काव देबू? अरे अम्मा, भुखान रही बिटिया हमार, चिचियात रही, कही तनी पिया दी, नहीं मर अरे माई! का बेटवा? अरे हम दीदी के यहाँ रहे, हमार मन लागत ना रहा। जब से सुने सरवा बेटवा पैदा भव ना, एकदम जान ल बहुते खुश है। द तनिके खिलाई तो हो। बेटवा खिलावत हन दहिजरू। फिर बिटिया पैदा भई बा। तोहसे एक दाईं ना हजार दाईं कहे, चार ठे भाई रहिन, तबई कहे, "चला बेटवा तोहर दूसर बियाह कइ देई।" फिर बिटिया लेके दुलारत हईन, आया बेटवा खिलावे। सही कहे रहा हमार दोस्त, हरदम सरवा कहत, हरदम ताना मानत है, त बेटवा के मुँह न देखबे। आज हुए हमार दिन देखे के पड़ी के बा। का देखे के पड़ गया बा? चल हम तोहर दूसर बियाह कइ देई, फिर बेटवा तोहरे होए, तू खिलाया, काहे तोहर दोसवा हो तू। दोसवा कहा सही कही माई, हमार दूसर बियाह होए, दूसर बियाह होए, देख ली पक्का लड़किया होए न त कही तैं। हाँ। नाही, ऐसे जिन करा। बोलू जिन, नाही तो हम मार दे, मुँह टूट जाई तोहार। दूसर बियाह माई हरदम हमें समझावत रही। हाँ, हमरे जिंदगी का, हमरे चार ठे लड़कन कहाँ जाई, पाँच ठे बिटिया जौन पैदा भइया है। मेहरारू सब कुछ बांट सकत, लेकिन अपन सिंदूर कबो नाहीं बांटत। देखते देखत ही हालत हमार होई गया। ओमे हमार कौन गलती है? भगवान जौन देता है, मुँह लेबई कि हम अपने पेट में घुस के बनाई ले, बेटवा कह दे, बिटिया माई, आई तो। एकर बात ना माने को सही। बेटवा कुल छोड़ा बहावा, इनकर नकल नहीं लगावा इधर। एक ही हमार बुआ बताए हैं लड़की, उही से तोहर शादी कराई देई, तुहू अच्छे से तोहू जिया जिंदगी, और अच्छे से अपन ऐश करा बेटा। देख ली तैं, जौनी दिन हमार बियाह हो जाए, वही दिन न लड़किया होत कही तैं। चल माई, चल छोड़। बेटवा, चल। नकल लगाए हैं। नकल लगाए हैं। कर मनई ना खाना जो बनावे। लड़के फेंक के कर। नाही, हमार लड़का जिन छुआ। फेंक। नाही, हमार लड़का जिन छुआ। कहाँ ते फेंक दे, लड़के ते? नहीं। माई पकड़ लड़किया। ले, ले, ले। नहीं, हमार लड़का जिन छुआ। जाए बनवे खाना। नहीं, हमार लड़का जिन छुआ। तो जो बनेगा घर में खाना बना। हमसे बहरा है, हमरे लड़के से बहरा है। दूर रहा, लेकिन हमार लड़का जिन छुआ, हम चली जाबे। हाँ, मने ना जो खाना बना, जो। एक बात तोहें बताई? हमें ना लड़के चाहे, लड़की हमरे बहुत हैं। तू सारा सब कुछ ना घरे मजात के रहा और हमरे लड़के होए। चला, बढ़ चला, हमार माई कब्बे से तोहार इंतजार करता। धन्य रहा हमारी बहू, भला तोहरे रहे हमार वंश जाग जाए। आवा, चला घरे। लिया चला माई घरे में नहीं। चला। तू हमरे घरे में पैर धरा कि हमार घर विकास करे। अरे हे दुल्हन। का अम्मा? तू झाड़ू जिन मारा, तू चारपाई पे चला बैठा। नाही अम्मा, तू पुरनिया हो, झाड़ू मारबू, हमका मारे दे। हम मार लेब, तू बैठा खाली, हम तोहे वंश जागे बिना आपन लियाई है। तू आराम करा, आराम करा। तोहे जवन जरूरत पड़े तवन कहा, खाना देब, पानी देब, तोहे कुछ ना करे खाओ। तू खाली हमें एक वंश दे दे, हमें पोता भगवान दे दे। हे नाथ, हम वही बिना, तू लेट जा, तू कुछ जिन करा। हम तोहे यही बिना लिया ही, काम धंधा करे बिना ना, काम धंधा करे बिना त बाटिन ना करिही। ठीक बा अम्मा। हाँ, तू ही बैठी रहा, जवन जरूरत पड़े तवन बताऊ। हे अम्मा, पानी दे दे तू। ला पानी। रहा, हम ढक्कन खोल लेबे। 2 दिन से फोन नाई करत हन अम्मा, तनके केहू से लगाई के बतियातू न। अच्छा, चलत हई, हम फोन लगाई के बतियाई था ना, जब से शादी कई गए ना भाई, हाल चाल नाई हम लेहन। अइया रहन, पता न कैसन आवत नाई हन, पूछा देखा का कहा। हाल चाल नाई लेहन, ये अब दिलवरी निचकान बाटे है। यहाँ सोचत है ना कि हाल चाल ले ले, पैसा कौड़ी नाई बाटे, माई के लगा कैसे भाई कुछ परे त कैसे का करे। जात है, हम बतियावत है फोन लेके। का बताई, मलछिनिया चार ठे बिटिया पैदा कई दे, वो हम रात दिन परेशान बा। गोरू लेके, चउआ लेके, खाना के, पानी के, झाड़ा बटोरा, वही में हम रात दिन परेशान है। ये के मलछिनी के लिए आई कि हम का करबै करब। ए अम्मा। का? वो कैसन सौतिनिया मार चिल्लात ही, उनकर पेट पिरात बा। पेट पिराता? हाँ। चलो देखी। का भा बिटिया, का भा? हे अम्मा, तोहरे पोती भई, गोड़ धरत है। अरे बापा रे, जौने बिने अपने भैया के हम दूसर बियाह किहे, फिर पोती भई बे, ल खेलावा, पोती भई बाटे। जा, जा, भगवानो नहीं भले रहिन बल्कि। अरे अम्मा, पहिले भूखी पियासी बिटिया भई, वैसे काहे कहत है? आए हमरे पाँच पोती रहिन, जौने के मारी हम तोहे दूसर लियाए कि अब तोहरे लड़किया होइ जाए, हमार जाग जाए। ए अम्मा, मुँहा देखा केतना निक बाटे, तनी देख ला। हाँ, देख ले, देख ले, उनकर बहुत निक निक रहिन। हम ना कभो जुड़ाने, अब तोहरे से ना जुड़ाबै। हम तो कहे हमार अब जाग जाए वंश, तू तो आउ लाई दहू तो हूँ। अम्मा, हमार जिंदगी त हमार संसार उजाड़ दू तू। सौरियाही में, अरे कम से कम छवो दिन रखे होतू तबो हम खुश रहित। हमार नान्हे क बिटिया रही सौरियाही में, एक दिन भर हन, जौने दिन पैदा भई वही दिन तुमका निकाल दू। हमसे केतना काम करवाऊ, घास, कोयर, बर्तन, खाना, सारा कुछ करवाऊ। लास्ट में हम खेते में बेहोश हो गया कि हमरे मुँहे पानी डाले के छींटा नाहीं पड़ा है। अब ओकरे बाद में आज देखा हमार बिटिया केतना बड़ा सेई पाले इतनी बड़ी हुई गई, ठीक है, लेकिन ऐसे नाहीं करे ला रहन। एक बात जान ला, अगर तोरे नसीब में नाती नाहीं लिखा बा, तो चाहे अपने बेटवा के 10 बियाह कइ देबू, लेकिन तोहरे बेटवा ना, नाती कभो ना होए, समझू? इनकरे नसीब में भी बिटिया लिखी रही ही, तो इनकरे बिटिया भई, बेटवा तोहरे सबके कहे से बेटवा ना होइ जात। जितना तकलीफ दू, जितना हमका सताऊ ना, हमार जान ला आज आत्मा रोई दिहिस है। हमार आत्मा रोएस ना, तबे उनकरे बिटिया भई, एका जान ला, भगवान सब ऊपर से देखत रहेन है। घर में देर होत है, अंधेर ना है। हे अम्मा, हमरे नैहरे रची कहवाई देता बिटिये भई नाव से। ठीक कहू बिटिया, इतनी बड़ी हमार सुंदर के पोती रही, हम अपमान किहे रहे। अरे हमार बेटी रे, अब ऐसन ना गलती करब, पतोहू माफ करा। जाए दे अम्मा, जब जागा तबे सबेरा। अब तो हमरे मूड़े पे सौतिन लियाइन दे, अब तो चुरबई करे, कौनो बात ना, लेकिन हम जैसे भी होए संभार लेब। हे अम्मा, रचके ला हमरे बिट्टी के मीज दे। लइ ले अम्मा, बिटिया बेटवा कुछ नाहीं होते। आज के जमाने में बिटिया बेटवा में फर्क ना करे चाहे। देखा, बहुत मेहरारू ऐसे हैं जेकरे बेटवा नाहीं भा बाटइ, और जो नाहीं बिटिया के अच्छे से पढ़ा दिहन, लिखा दिहन, बेटवा हाँ बहिनी, हाँ। ला हमार बिट्टी पुलिस होए, आशीर्वाद दिहू। हाँ, हाँ, चला बहिनी, भगवान जवन देही उहइ लेब ना। चलो बाबू, भूखानो। हमरे भैया के नसीब में तो यही सब रहिन, तो कहाँ से हम बेटवा पाइब? चला अम्मा, ज्यादा जौन होई गा तौन होई गवा। अब लेकिन जिंदगी में ऐसा दोबारा गलती ना करू। केहू के भी होए, पतोह होए, लेकिन कौनो सास के ऐसे ना करे चाहे। बिटिया होए तो ओकर अपमान करे, ओकर मारी पीटी, ओकर सहुरियाही से निकाल दे, ऐसे ना करे के चाहे, बल्कि ओकर सेवा पानी करे के चाहे। ई सब तो भगवान के देन है, केकरे बिटिया दें, केकरे बेटवा दें, कि अपने पेटे में नाही बनावत। सही कहू पतोहू, हम बहुत बड़ी गलती किहे है। भुखानी में जाते कुछ खाना ना खियाई दी। जा खियाई दे। हमरे नसीब में तो यही सब रहिन, तो हम कहाँ से बेटवा पाइब? तो हाँ, तो अम्मा केहू